चश्मा लगावई। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिनिया रे, तनी हियाँ आव त। का बा अम्मा? ए दुलहिन, जब से तू आए हउ, अबहीं कहियो कुछ बनाई बनायू नाय। जा तू हमरी ताईं पकौड़ी छान लउतू चार ठू, तिनची खाई तोहरे हाथे क बनावा, देखी तब कैसे बनावत हू। हाँ, हाँ, अम्मा, काहे नाय? और अम्मा, और कुछ बनावे के बा? नाही दुलहिन, पकौड़िया उहे जा छानी लावा, तिनची खाई तब। आज हमार बहुत जोर पकौड़ी खाए के मन कहत बा, तिनची छानी लावा, तोहरे हाथवा के पकौड़िया आज खाई ली। बड़की क हाथे के तो बहुत पकौड़ी फुलौरी खाए है, अब तिनची तोहरे हाथे के बना खाई ली। हाँ, हाँ, अम्मा, जरूर, जात है बनाए लाउब। तीन पतोह हैं बहिनी, हमार तीनों पतोहिया एक नंबर हैं, इहे जान लिया। जैसे हम सोचे रहन बहिनी, वैसन पतोह पाए है। पतोहिया गए पकौड़ी छाने, अबहीं 10-5 मिनट त लगबै करे। जाई तबले भैंसिया कोयरबै डाय आई। बूढ़ा से त कहि दिहन कि पकौड़िया बनाए लावत है, लेकिन हमरे त पकौड़िया बनावे ना आवत। अब कैसे पकौड़िया बनाई? अब काव करी, हमरे कुछ समझइन में ना आवत बा। हमार माई कहती रही, खाना वाना बनावे के सीख लिया, सीख लिए होई त काहे ई गति हुअबै करत। ओफो, अब काव करबै करी, कैसे पकौड़िया बनाई? हमार बूढ़ा कहती होइहैं कि पकौड़िया छानती होए दुलहिनिया। अब अबहीं हम हियाँ कुछ शुरू नाई किहे है। हाँ, चली अपने माई के लगे फोन लगाई के उन्हीं से पूछी। हेलो, हेलो, हाँ माई, प्रणाम। खुश रहा बिटिया। और बतावा, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ माई, हाल चाल सब बढ़िया बाटे। एक ठो मुसीबत में पड़ गए है माई। कवन मुसीबत बहिनी? ए माई, हमार बूढ़ा कहिन जा पकौड़ी बनाई लावा। और जानती न है तैं हमें पकौड़ी बनावे अउबे नाई करत, कैसे बनाई? यही के मारा कहती रहन बहिनी, पढ़ाई के साथे साथे खाना वाना बनावे सीख लिया, नहीं ससुरे जाबू त कैसे करबू? लेकिन तू खाली वह पढ़ाई पे ध्यान दियती रही। अच्छा माई, अब ज्ञान ना दे, हमका बताओ कैसे पकौड़िया बनाई। छोटकी, ए छोटकी। आही रे मोरी मैया, हमार जेठनिया त सुन लिहिस हमरी जान कि हमें पकौड़ी बनावे ना आवत। अब का होए? अब्बे बुढ़िया से बताई ना दिए जाए के। अरे छोटकी, का बरबराए लागे? अरे कुछ ना जीजी, वह माई हमरे फोन कई दिहिस ना, वह बतलाए लागे है। ए छोटकी, जवन जवन तै बतलाती रहे हम तवन कुल सुन लिहन, लेकिन तै काहे इतना डेरात है छोटकी? तहिका नाय पकौड़िया बनावे आवती रही त काहे तै अपने माई के लगा फोन लगाए देहे? हमहिन से पूछ लिहे होती त हमहिन न बताए देहे होइत। ए छोटकी, हम तहिका अपन देवरान नाय, छोट बहिन मानी थी। तुहैं जवन जवन नाय आवत रहे वका हम सिखाउब, काहे तू टेंशन लेहे हयू? अरे हमार बड़की जिज्जी, तुहैं अस जेठान पाए के हम तो धन्य होई गएन। राम धे कहत है जिज्जी, हम तो एक बैग डेराइन गई रहन कि अब्बे जाए के बूढ़ा से शिकायत ही ना कई दिए। अरे नाही रे छोटकी, अस कब्बो होई सकत है? ए जिज्जी, अम्मा लखती होइहैं कि पकौड़िया अबहीं बनी कि नाय बनी, कैसे बनाई ई पकौड़िया? अरे तो चला हम बतावत है कैसे पकौड़ी बनत है। चला जौन जौन कही वका वका करा हाली हाली। ए छोटका, पहिले पियाज खूब महीन महीन काटी डरावा। ठीक बा जिज्जी। हाँ जिज्जी, पियजिया काटी डराए। अब हरियरका मिर्चवा काटी लिया खूब महीन महीन। हाँ जिज्जी, मिर्चवा काटी डराए। हे जिज्जी, देखा ऐसे काटे के बा? हाँ हाँ, एकदम ऐसन काटे के बा। बढ़िया बा, बोका धई दिया। केतनी बनावे के बा पकौड़िया? ए जिज्जी, ओनही अम्मा भर का बनाउब, हम तो खाब ना पकौड़ी उकौड़ी। हमहू बहिनी नाश्ता वास्ता कइ लिहे है, हमरो मन नाय कहत बा। ठीक बा, फिर बूढ़े के ताईं बनाई लिया। अब ओतना बस करा, अब ना काटा पियाज। अब जिज्जी, अब का काटी? होई धनिया पतिया काटी लिया अब। बहुत महकत बा जिज्जी धनिया। अरे छोटकी, देसी धनिया हुए, अपने खेते महके, त महके ना। लिया जिज्जी, धनिया काट लिहन। अब बतावा, अब काव करी? अब वही बड़की थरिया में इकट्ठे कुल मिलाई लिया, अब बेसन लई लिया, बेसन मिलाई के और तिनची तिनची पानी डाल के ऐसे फेंटी लिया। ज्यादा पानी ना डारियो, नहीं खराब होई जाए। अच्छा ठीक बा जिज्जी, अब अंदाज के नोनवा मिलाई लिया। अच्छा ठीक बा जिज्जी, लिया जिज्जी फेंट लिहन। करही में तेलवा डाल दे है छोटकी, छोट छोट पकौड़ी बनाई के छोड़ यही में। ठीक बा जिज्जी, छोड़त है। देखा जिज्जी ऐसे। अरे हाँ रे छोटकी, ऐसे बनावन का बा, बढ़िया बढ़िया तो बनावत है पकौड़िया। ए देखा जिज्जी, एक घान निकाल लिहन, देखा बढ़िया बनी बा। अरे हाँ रे छोटकी, बड़ी नीक पकौड़ी छाने है। चल लइके चल बूढ़ा के दे, खाए गरम। अरे जिज्जी, अगर तू ना होती तो हम बनाए ना पाए होइत पकौड़ी। बहुत बहुत धन्यवाद जिज्जी तोहार। अरे भगतू छोटका, तुहू का जानी कौन एहसान हमरे ऊपर लादतिया है। अरे तू हमार देवरानी हुआ, छोट बहिन समान है, जौन चीज तोहरे ना आवत बा वका हम बताए देब, ई हमार फर्ज हुए। ये हमार एहसान वाली कौन बात बा बहिनी? अरे जीजी, ई तो तोहार बड़प्पन हुए। अच्छा ठीक बा, बतकही न कर ज्यादा, लइके जा ले जा देखाए। हाँ जीजी, हाँ, लेके चलत है। लागत त बा दुलहिनिया हमार पकौड़िया छानती बाय। बड़ी टेम लगाए दी चार ठो पकौड़ी छाने में। का जनी काव करती बा तनी देर ले। चला अब्बे बने होइ जाए त लइके अउबे करे। लिया अम्मा, छानी लेन पकौड़िया। अरे वाह रे दुलहिनिया, बड़ी नीक पकौड़ी छाने है। वाह, मस्त महकती बा। अरे हाँ ना, लिया अम्मा, खाए के देखा। कहो दुलहिन, इहे तनी पकौड़िया छाने है कि और छाने है? नाही अम्मा, तोहरन भर का खाली छाने है। आय तो और छान ले होतू, सब जने खाए लियत्या। अरे अम्मा, तू खा, फिर कहियो छान लिया, सब जने खाए लिया जाए। ऐसे कैसे सब जने छान के खाए लेबो कहियो? बुलावा सबका, कहाँ गए कुल मिला? ए भैया बनवरिया, ए छोटका। का बा हो अम्मा, हियाँ काहे बलाए हउ सबका? अरे हे बड़काऊ, आज हमार छोटकी पकौड़ी छाने बा पहली बार, आवा सब जने खावा जाए। अरे अम्मा, चार पकौड़ी बाटे, खाए ना लेतू तू ही? नाही दुलहिन, ऐसे कैसे हम अकेले खाए ली? जब तक तोहरे सब जने ना खाबा तबले हमरे खाए कौनो फायदा बा? ले भैया ले, दुइ पकौड़ी तहूँ खा। ले बनवारी बेटवा, ले, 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 तू उठावा, गरमा गरम बा, ले खा। ले रे ननका, खा पकौड़ी, तोर भौजी बनाए बा। आवा रे बड़की दुलहिनिया, काहे ना खाती? अरे माई, तू खा लिया तू, हमरे सब तो जाई थी बहरे होटल सटल खाए पी ली थी जौन मन कहा था। आई खात हुआ त खात हुआ बा, बहिरे खाए से हमें कौन मतलब बा? हमरे सामने खा। लिया उठावा सब जने, खा। अच्छा लाओ फिर, इतनी चिरौरी करती है तो लाओ खाई ली। ले रे खा छोटकी, तहूँ खा। अरे अम्मा नाही, यही बड़का उखाड़ा है, हम पकौड़ी खाए लाग। अरे तो का होई रे छोटकी, तुहू दुनिया भर का ढकोसला लइके बैठी रहत हू। लिया खा, बड़ा भाई समान है जेठ। लिया खा, खा। लावा फिर खाए ली एक ठो, माँ जिद्दियान है। अरे वाह रे छोटकी, वाह, मस्त जबरदस्त पकौड़ी छाने है। हाँ तो रे मोटकी सही कहत है, पहली दाईं जब इतनी बढ़िया पकौड़ी बनाए बा हमार छोटकी, तब औरो आइटम बढ़िया बनाए लियत होई। हाँ और का अम्मा, छोटकी बहुत नीक नीक खाना वाना बनावे जानत है। मस्त पकौड़ी तो बनी बा। अच्छा माई, दुई चार ठो हम लई लेहे हई हाथे में, अबे खाई लेबे। जात हई खेते, हमें गोहूँ लगावे के बा। ठीक बा भैया, जा। वाह रे छोटकी भौजी, मस्त पकौड़ी बनाए है। Thank you देवर जी, thank you. ए माई, अब हमहू जात हई कामे पे। अच्छा ठीक बा, जा। खाना वाना खाए है ना? हाँ हाँ माई, खाना खाए लेहे हई, पैकअप करवाए लेहे हई, अब जात हई। अच्छा जा भैया जा। ए छोटकी दुलहिन और बड़की दुलहिन, टहल वहल कई लेहे है कुली ना, कि वहीं बाय कुछ करे का? नाही अम्मा, हम खाना वाना बनाई, सबका खवाई के, खाना खलिहाई के, बर्तन वर्तन मांज लिहन, पोछा मारी लिहन, और कपड़ो छांट लिहन सबके। हमका तो जनती नहीं है अम्मा, एक दिन का एक्स्ट्रा घास लाग धैली थी, घास कलिहे लाए रहन, कोयर काट लेहे हई, और भैंसी के पानी वानी देखाई देहे हई, अपन गोबर ओबर पाथियन कब्बे न, सब कई लेहे हई अम्मा हमहू। नहाए छांट के एकदम रेडी है। अच्छा ठीक बाटे, ऐसे मिलजुल के हाली हाली काम कई दिया करा सब जनी। हाँ, जा आधा एक घंटा आराम कई लिया दोनों जनी, तब वही लागे फिर दूसरी जून के टहल करत जाए। ठीक बा अम्मा। हे जीजी, अम्मा तो बहुत नीकी है, और सबका बूढ़ा तो तिनची पतोहन का देख लिया वाला रहा तो चिल्लाए लागा थिन, लेकिन अम्मा तो अपने कहती हैं जाए आराम कई लिया। हाँ रे छोटकी, आपन बूढ़ा बहुत नीक हईन। सही कहू जीजी। अच्छा चला बहिनी, चली आराम कई लिया जाए, संझा हमें घासी लावे जाए के बा। हाँ जीजी चला। देखियो बहिनी, केतनी नीक पतोह है हमार, आ केतना नीक हमार परिवार बाय। हमार गेदहरे हमरे सामने खाए पी लिया थिन त हमें बड़ा नीक लागत है बहिनी। आखिर बहिनी लड़िकन के खुशी न मता आपन खुशी रहत है। एक जनी हमरे पड़ोसिन है बहिनी, मैं तो यह देख देख परेशान रहत हिन कि काहे ना इनके सास पतोह में झगड़ा हुआ था। अब बतावा बहिनी, जब जानत है ये हमरे पतोहियन का कुल करे के बा और नीके बेकारे करती नहीं है, त का करे बोली, काहे झगड़ा करी? हमार पतोही है, हमें मोहाती है बहिनी, हम अपने पतोहियन का मोहात है। पड़ोसिन जर जर वही कोयला होई जाए। हाँ। अच्छा माई, हम जात हई पढ़े। हाँ भैया, जा पढ़ी आवा, यह पूछे वाली बात ही हुए। पढ़बा लिखबा तबे तो ज्ञान बुद्धि हुए। पतोही है हमार आराम करती है, जाए तिनची दुआरा हम बैठी, नहीं केहू आवे जाए तो कहे इनके घरे केहू हइये नहीं ना। अम्मा, ए अम्मा। आवा दुलहिन। ए अम्मा, हमरे नैहरे से फोन आए रहा, हमरे माई के तबीयत बहुत ज्यादा खराब बा, अस्पताल में भर्ती है। कहतू तो जाए देखी आई। अरे बड़की, छोटकी के आए अबहीं तीनों चार दिन नाय भवा, अगर तै चली जाबी तो कैसे उ कमवा करे घरा के? वका तो अबहीं कुछ पता नाय ना कि कहाँ का धरा उठावा बाय। हाँ अम्मा, इहे सोच के तो हमहू परेशान हई कि कहाँ चली जाब तो घर कमवा कैसे हुए। लेकिन का करी अम्मा, माई हमार बहुत ज्यादा परेशानी बा, देखे जाब जरूरी बा। हाँ हाँ, देखे जाए तो जरूरी हइये बा, काहे सब तोहार माई हुए। लेकिन तू टेंशन न लिया दुलहिन, भैया का आवे दिया, कह दिया अब लई जाए बिहान उहान तुहे देखाए लाए एक घंटा। आ जैसे तू अचानक चली जाबू कुल छोड़ छाड़ के, तो छोटकी संभारी ना पाए। हाँ अम्मा, इहो बतिया सही कहती है। अरे अम्मा, का ना संभारी पाउब? हे दुलहिन, ये नहीं बड़का के माई के तबीयत खराब बा, अस्पताल में भर्ती है, तो वह कहती है हमसे कि पठाई दिया अम्मा, हम चली जाई देखि आई अपने माई का। लेकिन अब ये चली जइहैं तो तू घर क कमवा तो ना कई पाबू अकेले। काहे ना कई पाउब अम्मा? ये अम्मा, हम सब काम कई लियब, जिज्जी के पठाई दिया, जाए देखि आवे अपने अम्मा का। लेकिन छोटकी अबहीं कुल कमवा तो कई ना पाउबी अकेले घरा का। ए जिज्जी, तू इतना टेंशन काहे लेती है? हम सब कई लेबै। तू जा, अम्मा के देखि आवा, भलकू एक दुइ दिन रुकियो जाई, उनके सेवा पाती कई दिहू, तब आयु। अरे अम्मा, हमार छोटकी तो बड़ी समझदार बा। अरे हमार छोटकी दुलहिन, आज तू हमार मन खुश कई दिहू। जा बड़की दुलहिन, जा तू तैयार होई जा, अब अब्बे भैया से कह दे तुहे छोड़ दे, जा देखि आवा अपने माई का। ठीक बा अम्मा, जात है। ए छोटकी, जवन चीज ना समझ में आए तवन अम्मा से पूछ लिया करियो, अच्छा? ठीक बा जीजी, तू टेंशन ना लिया, हम सब संभारी लिया। जा तू निधर के। वाह, भगवान करे ऐसे देवरान सबका मिले। अरे निखरा भाई, केतनी देर लागे तैयार हुए में? बस, बस, आई गए। आवा दुलहिन, लेट ना करा, जा चली जा समकेरे। चला, बैठ गए, चला अब। ए बड़की दुलहिन, जाती है तो एक दुइ दिन रुक जाए, जय दिन तोहार मन कहे। अपने माई के सेवा पाती कई दिहु, तब वही लागे आयु। ठीक बा अम्मा, जब आवे के रहे तो हम फोन कई दियब, इनका पठाई दिहु। हाँ, हाँ, हम पठाई दियब, जा। टाटा, बाय बाय जिज्जी, बाय बाय छोटकी, बाय बाय। जा, अब हम जात हई। जिज्जी चली गई, घरे सून होइगा, नहीं अम्मा? हाँ दुलहिन, सही कहती है, जबले रहत है मोटकी, तबले सबका हंसौतीन रहत है। पतझड़ के मौसम आइगा, कुली पाती पेड़न महके झरी जाती बा। ए अम्मा, हना लिया जिज्जी फोन किहे हैं। बोला अम्मा, हंड फ्री करे है। हेलो, हाँ दुलहिनिया, काव कहत है? ए अम्मा, हम ई कहत है ना कि अम्मा का आराम होइगा, अब अस्पताले से हमरे सब घरे आइगा है। अब आज पठाई दिया उनका, हम चली आई। अच्छा ठीक बाटे, अब्बे हम पठाई दिया थई। हाँ ठीक बा अम्मा, पठाई दियो, बाकी सब भले बा घरे ना? हाँ, हाँ, सब भले हैं। अब्बे हम भैया के पठावत हई, तैयार रहियो। ठीक बा, धरत हई अम्मा, प्रणाम। ए दुलहिन, अपने बड़कऊ के लगा तिनची फोन लगाए दिया तो कह दी वैसे कमवा पर से लौटे तो मोटकी के लेहे आए। ले बोला अम्मा, लाग गा। बनवारी बेटवा। हाँ माई, बोल, का कहत है? ए भैया, दुलहिनिया फोन करे रही, अब्बे लौटे लागे कमवा पर से तो का वैसे ले आए आया। चल ठीक बा अम्मा, हमार छुट्टी होइन वाली बा, जात हई अब्बे ले आउब। जा दुलहिन, जवन करे के होए कइ लिया, अब्बे बड़की आइ जाए आज। अरे महाराज, अब उतरबू कि ऐसे लदिन रहबू हमरे पिठिया पे? कवन मनसेधू हुआ तू, जब मेहरारू के दुआरे नाई थाम ही पउता। रहि जा, उतरत है। अच्छा हे मालकिन, तनी सुना तो। का हुए? हे मालकिन, आज हमार पगार मिली बा। अच्छा, तब तो आज बड़ी खुशी की बात है। हना लिया, पगार तू अपने लगे धई लिया। अरे, ई काव कहता है? हम का करे पगार वगार धइली? अम्मा के लइ जा दइ दिया, वनही धरे आपन खर्चा बर्चा वनही दिया खाथिन घरे भर के। अरे, अब माई बुढ़ाए गए, माई कवन जिम्मेदारी देखे? लिया तू ई पैसा अपने लगे धरे रहा, और जहाँ तोहार मन कहे हुआँ खर्चा किहियो। अच्छा ठीक बा, हे लावा दिया। पैसा आज इनका दइ देहे है, आज इनका परीक्षा लिया, अब देखी ते काव करत हिन। अम्मा, ए अम्मा। का बा दुलहिन, हम तो दुआरवा हई। हे अम्मा, आज उनका पगार मिली बा, लिया रख दिया। अरे दुलहिन, हम का करब रुपया पैसा धई के? अब तू सब आपन जिम्मेदारी देखा, धरे रहा रुपया, जहाँ खर्चा लागे तहाँ लगावत जायो। अरे नाही अम्मा, अबहीं जबले तू जिंदा है तबले घर का मलकिन तू ही हुआ। अब हमरे लगे कवन खर्चा ही बा? खाए पिए के जवन लागत बा तवन वह लइने आवत है, पहिरे ओढ़े के जवन लागत बा वह दियते हैं, तो और हमरे कवन खर्चा बा? अब घर दुआर तू ही देखतिया है, तू ही रुपया पैसा धरा अम्मा, हमें एकरे जंजाल में बझावा ना। हना लिया पकड़ा धरा, अबहीं जबले रहबू अम्मा तू ही मालकिन रहा, जब ना रहबू तो देखा जाए। अरे वाह हमार बड़की दुलहिन, आज हमार मन एकदम खुश कइ दिहु। ऐसन पतोह बहिनी जेकरे घर में रहे, वके घर स्वर्ग होइ जाए। हमरा आदमी कमाए के लइहे त हमहू अम्मा के दियबै। हाँ, जब हमार बड़की जेठान इतना सही से रहत हिन, त हम काहे न रही? अच्छा जा दुलहिन, दूर से आए ही थकी मांदी, जा खाना वाना देखा बनाए हुए छोटकी, दे दिए खा। नहीं अम्मा, भूख नहीं लागी बा, खाए वाए के आए न माई खिया से। चला फिर ठीक बा बहिनी, ले चली पैसा धई दी। चला भइया, आलू आलू सींच के छुट्टी पाइ गएन। चली दुइ कवर खाना वाना खाइ ली। का रे माई, तहिका का भा? कुछ पिरात उरात बा तुअर? हाँ भइया, हिया यही पेटवा में का जानी काहे बहुत जोर पिरात बा सबेरवै से। त का रे माई, एक्कौ दाईं हमका त संदेश नाहीं पहुँचाए पाए खेतवा। हम चला आए होइत, ले चल के डॉक्टरी न कराए दीत। ए भइया, त का देखत हा? ले चला जल्दी चेक कराए के लाई माई का। कब से पिरात बा रे माई, एको दाईं बतउबो नाई किहू। अरे भैया, ऐसे सुरुर सुरुर कहिया से पिरात है, लेकिन आज कुछ ज्यादा ही जोर पिरात बा। अच्छा ठीक बा माई, त टेंशन ना ले, चल यही लागे डॉक्टर के लइके चलत हई। माई के लइके आवा भैया, हम गड़िया निखारत हई। का होइगा हो अम्मा का? अब पेट में पिरात बा, तोहरो सब जनी कहाँ कहाँ रहत हू, ध्यान नाई दे पाउत। अरे भैया, वन्हन का कौनो गलती नाई ना, अबहीं की है हमरे पेटवा में पिराइन लाग, सबेरवा से त भले भले रहन। अच्छा, अब खड़ा ना रहा, लइके जा जल्दी, चेक कराए के लइके आवा अम्मा का। जाए जाए, घर का शोभा रहिन, मुहारे दुआरे बैठी रहती रहिन, का जानी कौन बीमारी होई गए। का बताई रे छोटकी, अम्मा के तबीयत खराब होई गए, हमरे बड़ी टेंशन होई गवा। अरे जीजी, चिंता ना करा, ठीक होई जइहैं अम्मा। आवा चला भीतरिया चली। ए माई, तू टेंशन ना लिहू, तोहार इलाज हम कराउब चाहे जैसे। ए भैया, लेकिन मौके पे तो वतना पैसा ही नाई ना कि अम्मा का ऑपरेशन करावा जाए। छोटका, तै परेशान ना हो, हमार बहुत जान पहचान बा, बहुत परिचय बा, कहूँ न कहूँ से हम इंतजाम कइन लियब। अच्छा ठीक बा भैया, फिर जल्दी इंतजाम करा, माई का ऑपरेशन बहुत जरूरी बा। आही रे मोरी मैया, हमरे बूढ़ा का होई गवा? अरे तू सब जनी ज्यादा परेशान ना हुआ, पथरी होई गवा, पथरी माई के। आही रे मोरी मैया, अब का होई? अरे कुछ ना होई, ऑपरेशन कराए दियब, हमार माई चंगी होई जाए। अब तू सब जने माई के देखभाल करा, हम जाई पैसा के इंतजाम कई के आई। हाँ ठीक बा, जा जल्दी इंतजाम कई के आवा। चला अम्मा घर में चला, खटिया पलार के तोहरे हाथ गोड़ तोहार कुल मीजी दी। आवा हो छोटका, पकड़ा एक बारी तू। का हो बनवारी भैया, बड़े दिन के बाद देखाने। अरे भैया का करी, कामेन में व्यस्त रही थी, आज तो आए है बहुत जरूरी काम से तोहरे लगे। कवन काम भैया बतावा, तोहरी ताईं त हमार जनवा हाजिर बा। ए भैया जान मान ना दिया, हमरे माई के पथरी होई के बा, उनके ऑपरेशन करावे के बा, तो हुआ तो कुछ पैसा वैसा उधार दे दिया। जनते है अबहीं न गोहूँ कटा बा न सरसों कटी बा, अब दे दिया, वह गोहूँ सरसों कटी जाए तब पीट पाट के तुहे दियब। केतना चाही? अरे भैया लागत तो बाटे 2 लाख रुपया, लेकिन अब थोर बहुत तू कइ दिया, थोर बहुत कहूँ अंतई लइ लिया। कुछ नाय तो 15-20 हजार कइन दिया। का कही बनवारी भैया, दे तो दियबे करी तुहका पैसवा, काहे से हमार तू बहुत पक्का दोस्त हुआ। लेकिन का कही भाई, हमरे सढ़ुआइनिया के बियाह परि गवा यही महीनवा में, अब 50,000 वहीं दिए के बा हमका, तो अगर तुहे दे दिए 20,000 तो कम पड़ जाए भैया, नाय हम तुहे दे दी पैसवा। अरे भाई, हमरे माई का ऑपरेशनवा बहुत जरूरी बाटे, और तिनची शादी ब्याह का मामला हुए, तिनची मैनेज कई लिया इधर उधर कई के। नाही भैया, हम जबान दे दे है तो दे दे है, अब कुछ नाय कह सकी, हाथ जोड़त है, हमरे लगे नाई ना। चला ठीक बा भैया, नाई ना तो नाहीं सही, कहूँ और चलत है देखा। हाँ भैया, जा देख लिया, कहूँ हमरे लगे ना व्यवस्था बा। मुखिया दादा राम राम। जय सीताराम बनवारी बेटवा, और कहा का हाल समाचार बा? अरे काका, हाल समाचार कुछ ठीक नाई बाय। काहे, का होइगा? हे काका, उन्हीं माई के हमरे पथरी होई गे बा, ऑपरेशन करावे के बा। अच्छा, ई बात ही बा। तो काका, 15-20 हजार रुपया चाहत रहा, दे देते। यह गोहूँ वोहूँ दमाउब, सरसैया वरसैया पिटाउब, तो बेच के तुहे दे दियब। हाँ, उ तो हम जानते हैं, तू दे दियबा। मने हमरे लगा रुपया रहे तो चाही। अरे काका, इतना बड़ा जमींदार हया, अरे हर महीनवा कुछ ना तो 4-5 लाख अउतिन बाटे। अरे भैया, जतनी रुपया आवत बा, वकई तीन गुना खर्चा बा, ना जानता? मौका बा भैया, 5,000 रुपया हमरे लगे नाई ना, ना तुहे दियम कौनो हमें इनकार नाई रहा, जाना। मने जुगाड़ ना होई पाए। नाही भैया, जुगाड़ होई जात तो हम तुरंत दे दी, कही थी ना, इनकार ना करी। चला काका, नाई बा त कौनो जबरदस्ती नाई ना। अच्छा ठीक बा काका, चलत हई, पाए लागी। खुश रहा भैया, जिया नीके रहा। काव बताई, चार पाँच जने से पैसा मांगेन, सरवा यक्कौ जने के लगे नाई निखरा। सही कहा बा, मुसीबत में केहू साथ नाई दियत। इन्हीं के लगे आखिरी उम्मीद लइके आए रहन, इनहू नहकार दिहिन। अब हम काव करी, अब लौट चलत हई घरे, जवन होए तवन देखा जाए। काव भा, होइगा पैसवा के इंतजाम? नाही मलकिन, पैसा के इंतजाम तो नाई कई पायन, केहू उधार दिए के तैयार ही नाई ना। ओहो, अब का होई, अब माई के हमरे ऑपरेशन कैसे होई? अच्छा ठीक बा, इतना उदास ना हुआ। हमरे बियाहवा में ज्यादा ना तो कम से कम 1.5 लाख के गहना तो चढ़ाई बाय। एक काम करा, हम आपन गहना लाके दे दिया थे और गहना बेच के अब अम्मा के हमरे ऑपरेशन करावा। लेकिन तोहार गहनवा बेच के 1.5 लाख तो हुए, डॉक्टर 2 लाख मांगे हैं। ए बड़कऊ, चिंता ना करा, हमहू आपन गहनवा दे दिया थे। अम्मा के जियरा से बढ़ के हमरे सबके शौकिया नाई ना भैया। लिया लई जा, एका कुल बेच के अम्मा के इलाज करावा। वाह, आज मान गयन। तोहरन जैसे मेहरारू अगर सबके घर में रहें, त केहू के घर बिगड़े ना। देख माई, तुअर पतोहिया केतनी समझदार यहाँ। हाँ दुलहिन, तू दोनों जनी हमरे घर के लक्ष्मी हुआ, लक्ष्मी। तोहरे दोनों जनी के रहते हमार घर स्वर्ग होइगा बहिनी। अब तो हमार ऑपरेशन हुए चाहे ना हुए, हम बची चाहे ना बची, हमार आत्मा एकदम खुश होई गए। अरे नाही अम्मा, तोहार इलाज होए, तू ठीक होइ जाबू, अबहीं थोड़ो ऐसे जाए देब हमरे सब तुहका। अरे दुलहिनिया, इतनी नीक नीक पतोह छोड़ के केहू जाए चाहे? सही बात बा बहिनी, परिवार सबसे बड़ा धन होत है। और यह जान लिया बहिनी, अगर तोहार परिवार खुशी बा तो तुहू खुशी रहबू।